भेड़िया ना, अब जानत नाहीं बाटे, घमलुआ अब दौड़त दौड़त आई हमन के पीछे पीछे। ओ अम्मा, तुही कहत रही कि जल्दी चले के बाटे, अब तुही अबेर करत हयू दादा। जा भला भाई, तोहरे चक्कर में हमन के देर होत है, हमन के। हे नाही तो जब पहिले बताया होतिउ कि अबेर करबू तो हमरा तनी भर धीरे धीरे तैयार होतेन। त कहत हई बरवा तक नहीं बान्हे हयन। हाँ बहिनी लोग, भैया लोग, ऐसा लपेट ओपेट लिहे बाटेन, साड़ी वाड़ी खा लिहे, बैगी सैगी लिहे बाटेन। अब जाई तो बाटे, कहेन जाई शॉपिंग वॉपिंग कइ आई तनिक भर। अम्मा कहिन चला शॉपिंग कराई देबै आज। और दड़ियाते नहीं बाटी घरा में कि जैसे लागत है बंधे के पकड़े बाटे ही घर ही में। ये हमार बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग है, चैनल के सब्सक्राइब कइ दियो, वीडियो के लाइक कइ दियो। और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। चंपा बसंती क नोक झोंक वाला वीडियो जरूर आई आप सबके पास। अब आप सब देख लिहो वीडियो, हाँ नहीं तो। जल्दी आजा, जल्दी आजा, दिल तुझको बुला रहा। ओ मेरी माँ, जल्दी आजा, जल्दी आजा, दिल तुझको बुला रहा। ये अम्मा आई गए, कब्बे से तोका अगोरित बाटे। अम्मा रे, जानत बाटे ना हमन के मनसेधू लोग यहीं बाटिन। अब जा कौनी ओर से डरियाई गइन, देख लिहिन हमन गई ना कि हमन के बिना बताए जात बाटिन घरे शॉपिंग करे, तब जानी जायो हमन का काल मंडराई हमन के मुड़वा पे। आजा तू हमारे अम्मा, इतना अबेर जा करबू, तब आवत आवत हमन के रात ना होई जाई। हाँ, चला, चला, हमार नानी ना बन बन जा, जान कि नहीं? मने हमहू लाली पाउडर लगावत रहन, क्रीम व्रीम लगावत रहन, तोहरे लखन घात नहीं से सुखे सुखे चली जाई। खाली साबुन, लाली पाउडर, क्रीम, ओठ लाली तोहरे लोग लगावे जानत बाटियो, हैं? तोहरे लोग लगावे जानत बाटियो, हम नहीं लगावे जानित बाटे जूता जूती पहिने। ये देखा परस लइके आए बाटन, स्टैंडर्ड बन के जाबे, स्टैंडर्ड बन के। जा रे अम्मा, बुढ़ाई के बाटे, अब फैशन वैशन ना इतना करे, नहीं देखे वाले काव कहिहैं। हे हमार बच्चा, बुढ़ाई के बाटन तो अब फैशन ना करी का? ये हमारे एक ठो बूढ़ी रही, जानत बाटी ना अपने दादी के, तोहार दादी, तोहार दादी, जानत ही हर महीने में नया कपड़ा खरीदे, हर महीना लाली पाउडर, क्रीम कुल लगावे, काजर वाजर, जौन तोहार बाबा रहबो ना किहिन तबउ मरि गए रहिन तोहार बाबा। अरे अम्मा, त दादी नुमाइश में जात रही, दादी के देखावे के आदत रहत है, त देखावे अखावे के आदत नहीं बाटे ना, हमेशा साड़ी खोसे रहती, त कौन जरूरी बाटे यही जन बन ठन के जाओ मेला देखे? मेला देखे नहीं जाके बाटे ये दीदी, मेला देखे नहीं जाके बाटे, जाके बाटे बाजारे। चल अम्मा, चल जल्दी से, ना तब जानत है हमार लड़के पिछुआई ली हैं हम्मे। अरे बहिनी, तोहरे लोग नहीं जान पायू, दमाद बाबू लोग खोजत रहिन तोहरे लोगनी के, केरत रहिन। हमसे पूछिन कहाँ हिन चंपा बसंतिया, हम भेज दिहा बाटन उहे पूरब ओर बगीचा में, कहेन जा वहीं ओर होइहैं, वहीं जात बाटन खेलत कूदत वन्हरे। चला बहिनी, चला, जबली कौन के लोग आवे, तबली हमरा निकल चला घर से। नीक करे अम्मा, नीक करे, उनका लोगन के ऐसा भेजही के चाही चाहे जहाँ। एहसान कई के फेंक दिया बाटिन दुई के दूनो जने मुँह बउनू लोगे। हाँ, नाही तौ। कान का करे के उच्छिन काटा लोग हमन के कपारी पे आया बैठी गईनी। ई नाई कहिन कि चला जाई अब घरे। हैं, मने हमरे बिटिया होई अपने घरे दुआरे बाटेन, अपने नैहरे बाटेन, त उनका लोगन के कवन हक बाटे, आज ससुरारी में बैठा रहैं। अजा रे अम्मा, कलिया हमन के ऊपर हाथ उठाई ले रहिन, हाथ डंडा देखावत रहिन, कहत रहिन, "ई डंडा से मारब।" उ त कहो भाग लिहे रहिन, नहीं जानत नहीं बाटू ललकी दखनहिया के वजह से। बिहान, बिहान आज त बच गए, लेकिन बिहान हमरे पीट जा, पीट अच्छे से। तनिक दमाद बाबू के हमरे बारे में बताई दिहो त, जे हमरा बिटियन के हाथ उठाइन हमरा बिटियन के ऊपर, त जान जाई हमन के लोग, या त वनही लोग रहिहैं दुनिया में, या त हम ही रहब फिर। हैं, इतना नाज से अपने बिटियन के पाले बाटे, नन्हा मारे गरियावे खरती। आ ललका दखिनहा भतारी काटौ लोगनी के, लौटी आई लौटी, तब बताई त बाटे मन के लोगनी के। हैं, बहुत मन बढ़ाई लिहा बाटी आपन आपन। उन्हीं लोगन के मर्दन के लागा, उन्हीं लोग खवाई पिया के मन बढ़ाया बाटिन। मने हमरे दमादन के हाथे हमरे बिटियन के पिटवाई हैं। उनका लोगन के इतना हैसियत है, हलवैया के बिटिया उ लोगन के। चला बिटिया, चला, यहाँ कुल के बारे में बाद में बात करा जाई। अबे चला जल्दी से, नहीं संझा होई जाई। कहाँ चला या सासू अम्मा, कहाँ चलाऊ, कहाँ लइके जात बाटी हमन के मेहरारू निकाय? ए दादा, ए दादा, कहूँ हमार दोनों दमदवे तो नहीं आई गइन दादा? अरे बाप, अनहरन का बलिया तो लागत बाटे। पलटी के ना पलटी, पलट के ताकली ताक, बड़ा गुस्सा में लागत है दादा। टकलवा के पापा, कहाँ रहे हो, कहाँ? वह सुबेरवा से हेरित बाटे, सुबेरवे से। नास मिटू नहीं के कहाँ गायब होई गए रहे हो? टकलवा का पापा, टकलवा का पापा, तोहरा लगन का मार मार मुँह दीदा फोर फाड़ दिया है। मने हमारे कहाँ गए रहन हमारे? तोहरा यही माई के वजह से है, जन तोहर माई खड़ी बाटी, ये जन बाटी ना कमाई नाई हई। आ तनहरिया नास मिटी रे, तनहरिया नास मिटी, हमरा काहे नास मिटा? का भैया दमाद बाबू, का भय? काहे तोहरा लग भड़का है यो? ऐसा लागत बाटे जैसा तोहरा लगन के हमरा गोली मार दिहे हन, गोली। ए नाही ताऊ। हे बुढ़ऊ टुढ़ऊ, हमरे सामने दाँत ना चिदुअरियउ दाँत, नहीं जानत नहीं बाटू, बत्तीसी तहार तूर देबइ। ना तू कम्मे बाटू, ना तहार बिटिया कम्मे बाटी, तबे तो भौजैया परेशान होइ जात हई। भौजैयन के कौनो गलती नहीं बाटे, जेतना गलती बाटे ना तोहरे लोगन के बाटे, सरासर गलती बाटे तोहरे लोगन के। बेटवा लोग मजाक कहे रहन, मजाक। हम झूठे कहे रहन बगिया में बाटी बिटिया हमार, आ तोहरे लोग चला गया, हाँ? कही तो बाटे सासू अम्मा, ई मजाक ना तोहरे ऊपर बहुत भारी परी, बहुत। हे नाही तौ, मने दामाद होई दामाद कि खेलौना होई खेलत बाटी मजाक कई कई तू हमन से। हाँ बड़की जीजी, नंदोइया तो बड़े फार्म में लागत बाटी नहीं आज। आज इनके लगन का कुल भूत झार ली है, कुल बहुत बलबलान बाटी, कुल चर्बी वगार ली है। ना रे ललकी ना, चर्बी नहीं वगरी है खाली। अगर ये अन्हन के गुस्सा में पड़ गई दोनों जनी भतारी कटौ लोग ना, त मार मार इनके लगन के कुल जन कला बाटे, नाटक बाटे, कुल झार ली है, झारी। चाहे देख लियो। मने हाँ बहिनी लोग, भैया लोग, नामे के मेहरारू भय बाटी, नामे के, हैं? ससुरारी में जाए काम काज नहीं करे के चाही। नैहरे में बैठ बैठ जब तूरे के पइहे त ससुरारी में कहाँ से जइहे? केहू गलती नहीं बाटे, केहू के। सरासर गलती ही हमरे बुढ़िया के बाटे, दच्ची दूरी के। दच्ची दूरे रहती हमेशा कुछ निया कट्टनिया। अही बिटियन के रखे रही अपने। दमदवन के नतन भर रवा रोजी करे दिया थी बिटियन के। अबहिन तू दतवा चिदोरब नहीं बंद किहू बूढ़ऊ, तोहार दतवा चिदोरब देखी तो बाटे तो हमार खुनवा खौली जात है, खौली। पाकत है बुद बुद खुनवा उनवा हमार। हे नाही तौ। तोहरे लगन के बड़ा कला होइगा, बड़ा नाटक होइगा बाटे। हे, हमरे माई के हमेशा तोहरे लोग डांटत रहत हो। मने महतारी समान बाटी हमारे अम्मा, तोहार सास हुए, तब ऐसा डांटबो। कुछ नहीं टकलवा घमलवा का पापा, दोनों जने से कह दी तो बाटे, हमरे अम्मा लोगन के इज्जत करबो, तो हमरे तोहार इज्जत करब, तोहार। तोहरे माई की इज्जत करिए, हैं? हरामजादा लोग, कुछ नहीं, कट नहीं लोग। तोहरे लोगन का भगवती माई दरिया समेटे, दरिया उठावे। तोहरे माई की इज्जत करे लायक जे काम करी, ओकर इज्जत कई जाई, और जे बेइज्जती होए वाला काम करी, ओकर बेइज्जत कई जाई। जानियो कि नहीं, ई दुनिया का रीति रिवाज हुआ है। अच्छा ठीक बाटे बच्चा, ठीक बाटे। बेइज्जती करब, चाहे बड़ाई करब, चाहे बुराई करब, जवन करब तवन हमरे लिए अच्छे रही, अच्छे। ये हमारे बच्चा, तोहरे लोग हमरे बेटवा समान बाटे हो। बेटवा समान बाटे हो, ए भैया सुन लियो, बेटवा समान कहत हई। हाँ, वही मोटकी भौजी, ललका भौजी, दखिनाहा भौजी, अब बनवारी भैया, गिरधारी भैया, बीरेंद्र भैया, सबके वाली या करे बाटी। मन के लगन खतन बनाई के हमरन के नेबुआ नून चिखइहा, हमरन के। रहे दे बूढ़ा, हमरे दम दवे सही बाटे, हमरे बेटवा बने के नाई जरूरी बाटे। हे नाही तौ। आ तोहरे लोग, नहीं चलू, नहीं चलू, हे जन साड़ी गहना लुगा लपेटे बाटी, चलो निकारो, निकारो, चलो बर्तन माजो। ये का कहत बाटे हो बच्चा? सही कहत बाटेन हे हमार बूढ़ा सासू अम्मा, सही कहत बाटेन, सही सुनत हयू। यानी के दूनो जनी चूल्हा चौका करिहैं, और तू जाई के गाय गोरू के देखबू, भैंस वैस चरावे लेके जाबू। जानियो कि नहीं, बैठा बैठा खाए खाए तीनों जनी बरियात बाटियो, भौजाई लोग परेशान होत ही काम कए कए। जब छह छह सात सात जनी बाटियो घर में काम करैया, तो अकेला अंधरे तीनों मिला काहे काम करें? आय? तबई तौ, तबई तौ नानी लोग, तोहरे लोग टिहटी थी नाई ससुररिया, तबई जन ना काम करे आवत है, ना काज करे आवत है, खाली माई घतन घूमे नाचे आवत है, जैसे यहाँ बहुत फुदकत बाटी। ए हमार बच्चा, हमरे बिटियन के काम करे आवत है, हमरो काम करे आवत है, जाने कि नाई? हे नाही, तो हमरे बिटियन के केस कहत बाटिन कमवे ना आवत है करे। आज हमार बिटिया ऐसन खाना बनाई है, ऐसन खाना बनाई है कि तू उंगरी चाटी जाबा उंगरी। हे, ना उंगरी खाई गयो खाना का संहरी संहरी, तो हमरा नाम गंगाराम के बिटिया नाई। ए का कही दी सम्मा, गजब फसाइस गजब।